पार कलकतिया, कहाँ गए ना सारे दुन्नो डुबकियान हैं, 4 घंटा से बैठी जाओ, आ फजीता के काल बारात जाए, पहाड़े गुस्साई जाइए, वहाँ ऑटो लाई खड़ा है बा। खेलत होइहैं कहूँ, वहाँ के हम पीछे लाग हई। देश का लड़का सारे सुधर गए, लेकिन इन्हन सारे जवन बा सुधरे ना। तो है इन्हन का लड़कइये से जवन बाटे कि दुलार कई दू, सारे जवन पर आग मुते। कहूँ खेलत होइहैं गोली सोली। आ देखा, आई गए। जा माला फूल ला, उतारा आरती इनकर छिनरो के सारा है। 4 घंटा से जो आता हुआ, हाँ? कौनो जिम्मेदारी बा सारन के? का रे? कहाँ रहे तुरंत रे? गए घूमे हम सबे। गए घूमे, देखो। हम कहे ध्यान से सुन पहले तुरंत। जात हई बाजार, हमका से एक बाजार करे के बा, ताला फाला बंद कई के घरेन में रह जा। आ देखा तो बा, राम सिरोवण का सिलेंडर गायब होइ गया। सिलेंडर चोरी होइ गया? हाँ। तो हमसे का मतलब, बड़े बजरिया, हमहू चलब। तू का करे जाबा पागल? अरे चलब हम सब हुआँ जो है समोसा जलेबी खाबो करे कलू है? हाँ, हम दोनों जने जात है ना, तू पछे घरे रह, घरा के देखे। नहीं, नहीं, हमहू सब जाबे, हमहू सब चलब। घर से केहू चोरी कर ले जे तब? अच्छा ठीक बाटे, तो हमका सब बिन ना ओथा का मंगाइबे? खीरबिंजी। खूब बड़ी बड़ी खीरबिंजी ले हम सब से चाप खाबे खूब, ऐसे ऐसे। बहुत नीक खात है उठैया, बड़ा नीक आवत, हाँ। अरे जा सारा, अरे मनई के नाई कहा, हाँ बाबू खाब हम। काहे चबार चबार करत हाथ के? चला अच्छा लेते आओ, बनवासी जिन करे। हे बाबू, हमरे बारे ना पक्का आम लेते हैं, ऐसे ऐसे खा भाई। मुँह बाए हैं, आम खइहैं, बिगवाए से दिन भर घूम के आवत हन, आम खइहैं। आम ना, सीकर ले जाए दे, चिन्ह रख तारा रा ना के। चल रे, इन्हन सारन का फरमाइश ही बढ़े। चला, चला। घर से कहूँ अगर चला गया, तो गोड़ काट लेबे ही, बल्ली के पेड़े में बांध के मारबे। जवन खाना बना बा, खा ले जाए, मनई के नाही। ए बाबू, पिज्जवा लेता हमका सब बिना। छिनरा का सार हरे, सुधरबे ना, पिज्जा खात हन, कोंचा धरा उतर हरी के, ओका के ली ले। चलू रे। चला, चला। सारे, देखा तो हारन पारन दे पड़ा है। रह जा पाड़े, अब आता ही। दरवाजा उरवाजा बंद कर दीजिए, नहीं तो कुकुर खाना खा ले। ठीक बा। मुँह बनाए हैं, बना रहे के नाही। हाँ, पिज्जा बर्गर मंगाए बाटे, एक कौ लिए ही ना, आज तक लिया ही बाटे, जौन आज लिए ही। बात तो सही कहत है यार, ते गोलुआ। लिए ही तो नहीं, सिर्फ हमार सब कुछ साथ पीछा छोड़ावे के मारा, हाँ, हाँ, कह देहन लेता हूँ, ना? ए गोलुआ। आ? पैसा वैसा बा? रखे है? नाही, पैसा वैसा नाही बा। वैसे का करबे? अरे, कुछ खाए के मन कहत रहबे, त कहते बाबू, अरे, कुछ लियो में करही, बात सही है, कोई कुछ न लिए ही। तोहरे लगे बाटे ही? पैसा तो हमारे लगे नाइन बे, पैसा तो नाइन है। ए गोलुआ, आ? आइडिया, आइडिया, हम बताई? जवन बाबू कहन हो, राम श्रवण के सिलेंडरवा चोरी होइ गवा। चल चली घरे, हइये नाई हन। चल चली सिलेंडर ले चली कतौ बेच के, आ खूब खाए वाला बिस्कुट, नमकीन वमकीन, चॉकलेट वॉकलेट लिया, खूब चाप के खावा जाए दुनो हम मिला। हाँ। ठीक रहे ना? आओ चल, चल, चल। चल, हैं तो हइये नाई। हाँ। चल, चल, चल। ले चल जल्दी से। अरे, ई सरवा कैसे आई रे बीचवा में? खूब जोर से खींच, ना निकल जाए। अरे रे, बाबू माई आ नहीं जाए सारे। खींच, खींच, खींच जल्दी। अरे राम। खींच, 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 खींच। अरे बाप, निकल, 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 निकल। उठा, उठा, ले चल, ले चल। देखिए, कितना आइडिया निकाले हैं। हाँ। ले चल अब, यहीं ना जाने। हाँ। खूब चाप के नमकीन बिस्कुट खावा जाए आज। रुक, ये बताओ सारे, हाँ? हम सभी सिलेंडर घर से लेके जो है निकल देत गए। हाँ। कहाँ बेचा जाए बे का? हाँ? खाली पेट दिमाग बत्ती ना काम करत। खाली पेट दिमाग बत्ती ना काम करत तोर। कैसे दिमाग लगाई तब हम? हाँ, हाँ, बताई। गाँव के जवन मेहरारू चूल्हा में खाना होए बनावत, उहीं के लगे चली, हमें सब खाए भरे के पैसा तू दइन दे, जाना? आराम से दे। बाकी और केहू लगे बेचब ठीक नाहीं ना, मेहरारू लेके जो पूछउन जाई ना। हाँ। चल, चल, चल ना, उनहू सब टाइम होत बा, जाने? जइए उनका सब, हम सब घरे न रही, खाए पी सब मस्त रही ना। चल, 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 चल। तो छिनारे खीना पूरी रोज लगा रहे, चूल्हा जोड़ा, फिर बनवा खाना। चल, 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 चल। ए गोलू। हाँ? अरे यार, जुआड़ लाई, जुआड़ लाई क्या? लाई। रख, रख, रख। अरे बाप रे। कैसे भैया, तू सबन कहाँ ई बाटला उटला लई जात है? एका हम सबे ना बेचत हई। हाँ। ए गोलू, बताओ, बताओ, बताओ। एका खरीदबू? अरे भैया, सोचत ही खरीद ले, केतने में देबा? ला, 5500। 5500 तो हूँ। ए भैया, 500 रुपया लई ले और दई दे। चला, बड़वार बहिन हो, दे 2000। नाही भैया, 500 से ज्यादा ना दे। अबे नया बाटला और भराना हुआ बाटा। अच्छा चला, न तोहरे न हमरे, 800, उससे ज्यादा ना दे। अरे सारे, लाइल, लाइल, हमें सब बा खाइन के, लाइल चल। जैसे 800 का था, उसे 200 और दे दे। नाही भैया, अब इतना हम अमीर होई त का करे हियाँ चूल्हा जलाई, बतावा। अच्छा जा, जा, दे दे 1000। 800 रुपया देबे भैया। जा लिया मत, जल्दी से हम सब जाई। सुना? का भैया? 800 मत धमाई। हाँ, और कम करबा का? बताई ने? हाँ। 500-500 के ना, दो नोट लिया दे बस। सही में? हाँ। हाँ, हाँ, ठीक, ले, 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 ले। चल, कर दे भैया, बहुत बढ़िया। हम सोचत रहे पैसा नाहीं हमरे लगे, सोचे कि कम कर देता। ठीक बा, चला, दुई नोट हम लेके आते हैं। ठीक, ठीक, ठीक है। जाई? लेके आओ, चला, लेके आओ आज जल्दी। उसी चूल्हा वाला कम से कम झंझट हाँ, हाँ, ठीक बा, ले आवा तू, ले आवा। ठीक बा, जाते हैं। बटलवा दे, हरिया, हरिया चूल्हा के लगा सरकाई दी। हाँ, ले, ले। हाँ, अभी हम खाना बनाओ, जाते ही लेके आवे। हाँ, ठीक, ठीक। अरे गोलुआ, आ? बहुत नंबर एक दिमाग लगाए बे। का समझे थे? 500 तहार, हाँ, और जो है 500 हमार ना। हाँ। और तोहे जवन खाए को तू खा भाई, जवन हमें खाए को हम खाबे ना। हाँ। हाँ, लड़ाई न होए तब हमें तोहरे बीच। हाँ। अब को पता न पाए। एकदम ठीक है बा। जल्दी लेके आवे राजा, चली। बहुत तेज खाए के मन कहत बे। हाँ। मगर सुन, हाँ? बाबू हन का पहले ना, हाँ। दुन्हा मिला खाए पी के मस्त आराम चला, वही घरे लगे सोवा जाए। हाँ। अब का, और जब कहीं ना का भर सिलेंडर बा, कहीं तो गाँव में चोरी होत के हुआ है, उठाई लेके हुआ है। और का? हम सब सोवत रहा, सोते रहा चला हम उठा का। हाँ। हाँ, चल, चल, चल। हे बाबा, लड़की है, लड़की आवत, पैसा ले, 500 रुपये, चल, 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 ले। हाँ। ये भैया, हलाला चोराई के देत ही, हमरे माई से बताया जिन कि 500-500 के दुई नोट देहे बा। अरे हम सब ना बताओ, एगो चल, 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 चली। बिगड़े हमका कहे इतना महंगा खरीद लियो। अरे कह ना धुआं ना लागे एमे, एगो चल, चल, हाँ, चल, ओका का पता। यार जा, चला आज के बाद से हमरे आँखी में धुआं ना लागे, बढ़िया से मस्त खाना बनाऊ। कहाँ से ही जले, कैसे पर बने खाना? हियाँ से बने का, कहाँ से बने? कुछ नाहीं करे, हमें लागत बहुत दूर चला गए का। अरे, ई समझ में आवत नाहीं न कैसे जले, काउ बनवई शुरू करी। सबसे पहले पानी गरमाई, देखी कितना तेज गरम होत, तब ओकरे बाद कुछ बनवई शुरू कर। जात ही लियावे कराही। देखी कितना देर में पानी गरम होत है। गरम हो जाए जल्दी जल्दी। इतनी देर लागत है। डाली कि ना डाली? ना डाले, पहले किनारे छुई देती। अरे, ई तो गरमई नाहीं होत बा। बतावा, ई गरमई नाहीं होत, ई कैसे बने? पर खाना हमका त कौनो पता ही नाहीं इनके थऊ के। अरे जाई देखे, अबे ज्यादा दूरिया ना गा होई। जाई तो बोलाई ले जाई, वापस करिए का। भगवती गाड़े घरे ज्यादा दूरिया ना कहूँ जात ही।